आज मोरी बिटिया, आज चली जइहैं अपने बप्पा का छुअड़ के ससुरे। अरे मोरी बिटिया। रोवा ना बिटिया, रोवा ना। जाए तो सबका परत है बहिनी, एक ना एक दिन आपन नैहर छोड़ के। जा बहिनी जा, खुशी खुशी रहा बहिनी अपने घरे दुआरे। अब बिटिया, बीचे कूचे तो हम तोहका लावा करब बिटिया, तहार पप्पा जइहैं आनि लइहैं। हाँ, अब बहिनी जवन बा, रोजे फोन किया करी, हाँ, वीडियो कॉल फोन कइके बतलाई लिया करी, जब जब मोह लागे बहिनी, हाँ। अच्छा ठीक है समधिन जी, समधी जी, अब विदा विदाई हाली करावे, बहुत देर होत बाय, अब नहीं तो संझा होइ जाए तीन चार देर में। अरे हाँ समधी जी, विदा विदाई तो करौते है, का बताई, ये मना कहा था बिटिया के पकड़ के मन भर के रुआई। बिटिया के विदाई पर यह जान लिया आँखी से आंसू रुकत नाई ना। अब मुला काउ कहिन जाए सकत है, बिटिया तो विदा करहिन का परे। ठीक है समधी जी, आपन लई जाओ बिटिया का, हमरे बिटिया का जवन है अच्छे से राख्यो, कौनो चीज के कमी महसूस ना हुए हमरे बिटिया का, बहुत दुलार मान से राखे है अपने बिटिया का हम। अरे समधी जी, ऐसा काहे बात करत है? अरे काजल बिटिया हमार पतोह नाई, जान लो बिटिया हुआ बिटिया, बिटिया की नाई रखब, हाँ? प्यार दुलार मान सम्मान में कौनो कमी ना हुए दियब हम, हाँ, अपने काजल बिटिया के। चला बिटिया, चला, चला बिटिया, गाड़ी में बैठा। अब देखा पानी चढ़त बाई, कौनो पता ना कब पानी वानी बरसै लागे। अच्छा ए समधी जी, लइके जात हा बिटिया का, लंबा रास्ता बाटे, बिटिया हमार भूखी पियासी, कहूँ राही में गाड़ी रोक के तंची गन्ना के जूस वूस पियाई दिहा, चाट वाट खवाई दिहा हमरे बिटिया का। अरे समधिन, काहे टेंशन लियत हया? अबे चल भाई, अबे बिटिया का राही में ठंडा पियाई दिया भाई, कोल्ड ड्रिंक पियाई दिया भाई, आइसक्रीम खवाई दिया भाई, चाट खवाई दिया, कुल्फी खवाई दिया, चाउमीन खवाई दिया भाई। अरे बिटिया हमार होई के जान लिया, अब टेंशन लिए जरूरत नहीं ना। अब बिटिया का भूखी प्यासी थोड़ा रखब। अरे उहे कहत हई समधी जी, दुलार मान के हमार बिटिया इकलौती। अरे सासू माँ, आप टेंशन मत लो, काजल को कोई दिक्कत नहीं होगी, काजल का हम बराबर ख्याल रखेंगे। चला बिटिया, चला बैठा हाली से गाड़ी में, अब बनाई बही पानी आई जाए। अरे मोरी मम्मी, अरे मोरे पापा। किस्मतिया, अरे ए किस्मतिया, अरे आइ गे दुल्हनिया, ले आ ढेरकावन अरकावन। हाँ? किस्मतिया, अरे ए किस्मतिया। का रे मारे नर्री फारत हा? अरे अम्मा। अरे पतोहिया आइ गए, लौटी नाई आरती वारती सजाई के। आरती नाई तो अब्बा अगरबत्ती लइके आउब। अरे मोरी मैया, दुल्हन आइ गई। देखत यहाँ बहिनी, केतनी बढ़िया मेहरारू लइके आए हैं हमरे देवर, केतनी सुंदर बाय हमार देवरनिया। जाई बहिनी जाई, हाली से लइके आई ढेरकावन अरकावन, बूढ़ा तो हमरे गुस्सानी है। नमस्ते मम्मी जी, नमस्ते। नमस्ते ना टमस्ते। अरे मम्मी जी, ऐसे काहे बोलत यहाँ? हमका मम्मी टम्मी ना कहियो, जानी कि नाई? हम तोहार मम्मी ना हुई, जहाँ होइहैं तोहार मम्मी, वहीं जाइब कहियो। अरे अम्मा, काहे केतना गुस्सानी है? अबही तोर गुस्सा शांत नाई भवा। तू हमका अम्मा न कहा, जाने कि नाई? अपने मन का जब बियाह करे है, त जाई के अपने मन का रहा। हमार तहार रिश्ता खतम बाय। अच्छा ए किस्मतिया, अब चुपाई मारे रहू। मुहारे पे दुल्हन आए बाय, दुल्हन के स्वागत करे के चाही, त तू करकसा ना दे यहाँ। अच्छा ए काजल, ए अम्मा के बात के बुरा ना मानी भाई। अम्मा जान बा, अपने सबके शादी से खुश नाई हई। मने मैं ना चाहत रही कि अपने सबके लव मैरिज हुए, यही के ताई तिनची नाराज हई। आ जान बा, उनके बात का बुरा ना मानी, ठीक बाय? आ जवन है समय के साथ साथ अपन सब ठीक होइ जाए, अम्मा मनहा के होइ जाई है। अबही गुस्सानी है, त जवन बा उनके बात अपने मन पे ना लायू। अरे कौनो बात ना ना जी, हमका कौनो बुरा ना लाग अम्मा के बात का। अब आप टेंशन ना लिए, जवन है हम सबका मनाई लिया भाई, सबका खुश कर दिया भाई। हाँ। हाँ काजल। हटा अम्मा हटा, तिनची बगल हुआ था। हाँ दुल्हन, हाँ, ले आवा ढेरकौनवा, ढेरकौनवा बारी के दुल्हन का लेके चला घरे में। काजल हो, ये हमारे भौजी हुए, भौजी। नमस्ते कह लिया। नमस्ते दीदी, नमस्ते। अरे खुश रहा बहिनी, खुश रहा। अच्छा हे देवर जी, हे यहरिया लखाते जी, यहरिया मुँह घुमावा। ढेरकौनवा बारी दोनों जने का। मोटका केतना खुश है देखत यहाँ। अरे हे माई हे, देखत हे माई, जवन गटैया में हरवा पहिरे है भौजी, केतना नीक लागत बाटे। हाँ त रे, बड़ा बढ़िया हार पहिरे बा। अच्छा हे माई हे, असली हुए हरवा ना असली? हाँ हाँ, सोने का हार हुए पहिरे बा, सोने का। हे माई हे, ई हरवा हमका बहुत नीक लागत बाटे। ई हरवा हमका मिली जात त बड़ा बढ़िया रहा माई। अरे त बहिनी, जब तहिका चाही तो बतौती काहे ना, हैं? अरे अम्मा, मुला हमका कैसे मिले? तो भौजी का है, भौजी पहिरे हैं। अरे कैसे ना मिले? उनका इतनी हिम्मत ही ना है ना कि जवन चीज अपने सब मांग लियावा जाए तवन दइहैं ना। अरे छोड़ के लै लियावा जाए, छोड़ के, हैं। अच्छा तो माई, हमका उहे हार चाही, हमका बहुत नीक लागत बा। हाँ बहिनी, हाँ, अब जब घरे में हाले लगी है, अब मोटका ढेरकावा दे रही है, जब घर में जाए लगी है, तब ना बाबा यही महारा पर छेक लियो, कह दी, "ए भौजी, पहले हमार द्वार छकाई, जवन बा नियग दिया, तब घर में हाला।" अरे हाँ माई, बढ़िया जुगाड़ बताए। हाँ तो और का, नंद के तो होबे करत है द्वार छकाई नियग चार वाले रसम। अब जवन बा द्वार छेक लियो, और नियग में उहे हार मांग लियो, कह दियो हमका ये हार दिया। तब तो दइहैं। सही कहे माई, सही कहे। दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, देखो घर भर में खुशियाँ हैं छाई। दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, दुल्हन घर आई, दुल्हन घर आई। अच्छा चला बस करा दुलहिन, लइके चला दुलहिन घरे मा, थाकी गई बे, कब से खड़ी बा। हाँ, हाँ, देखे नहीं तो बेहोश होई के गिरी पड़े। अरे जा अम्मा, चुपाई मारे रहती तो हूँ, अखिए का शब्द बोला थी। हाँ मोटका, हाँ, तू हमका ज्ञान देत यह। अच्छा चला दुलहिन, चला अब घरे में चला। लहंगा संभारी दुलहिन, हाँ, चला, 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 संभारी के चला। इतना भारी लहंगा पहिर ले है यहाँ, यही मऊ न चली पावे। चला, चला, चला। अरे तंची रुका तो, हमहू से मिल लिया भौजी। अरे बहिनी, काजल हो, ये हमार बहिनी हुए, हमार बहिनी, सपना। हाँ देवरानी, मिल लिया हो, ये तहार एकलौती ननद हुए। नमस्ते भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अच्छा, अब चला बहिनी, चला, चला, घर में चला। अरे ऐसे कैसे घर में चली है? पहले हमार नियग चार दिया कि हुआ वैसे। अरे बहिनी, हम तो जाने तू भुलाए गया हा द्वार छकाई वाली रसम, मुला तू तो आए के खड़ी होई गयू। अरे भौजी, ऐसे कैसे भुलाई जाब? भला केउ आपन नियग चार भुलाई जात है? अरे नाही बहिनी, काहे भुलाई जाहो? लै लिया, लै लिया, आपन नियग चार मांग लिया अपने भौजी से, भैया से। सुंदर मुंदर दुलहिन लइके आए हैं, हिरवाइन यस। नियग चार दिया भाई करी है, करी। अरे मांगा बहिनी मांगा, तोहार तो हक हुए। हाँ, और का भौजी? ए भौजी, ए, पहिले हमार नियग चार दिया, तबही लागे घर मा हलाई दिया बा, हाँ। अच्छा ठीक भाई बहिनी, बतावा का लेबू? ए भौजी, जवन तोहार मन कहे अपने मन से दे दिया, काहे से कि जवन हम मांगब तवन तो दे ना पाउबू। अरे ऐसा काहे कहती है बहिनी, आखिर हमार एकलौती नंदी हुआ। काहे ना दिया भाई, जवन मांगबू तवन दिया भाई बहिनी, जवन हमसे होई पाए। ठीक है भाई, मांगी फिर। हाँ, हाँ, बतावा का लेबू? मांग ले बहिनी, जवन मांगई खुआई। अच्छा तो हे भौजी, वही जवन हार पहिरे है गटई मा सोने वाला हार, वही हमका दे दिया, हम वही लेबै, हमका बहुत नीक लागत बा उ हार। अरे बहिनी, ई तू का कहती है हो? दुलहिन अपने बियाह वाला हारवा तुमका दे दई है? अरे बियाहे वाला हार हुए हो, गहना हुए ई दुलहिन के, सिंगार हुए, वो का तू ले लिया बुनिया गमा? बस बड़की भौजी बस, बीच में बोलियो ना तू, हाँ, एका जाने रहियो, ई हमार नियग चार के मामला हुए, हमरे बीच में बोलियो ना। हमार हक हुए तो मांगत ही है, और जौन हम मांगत है तवन दिए। करे सपनी तो पगलाई गए है, दुलहिनिया गहना में मांग लिया थी, नियग मा, हाँ? हाँ पापा, हमें जौन मन कहे तवन मांगब, हाँ। अरे राज बहिनी, तोरी तो हम वैसे हार बनवाए दिया भाई, उ दुलहिन का गहना हुए, ओका ना मांगा, और कुछ मांग लिया, पैसा कौड़ी। नहीं पापा, हम उहे हार लिया भाई, हम उहे हार लिया भाई। जा हो बहिनी, ये सब जिद नाय करे चाही हो। कौन जिद करती बा हमारे मटका? कौन जिद करती बा हमारे बहिनी? वो नहीं तो कहीं ही जौन मांगे खोए तौन मांग लिया, तो ओका जौन नीक लागे तौन मांग लिया। अब देती काहे ना? काहे ना देती? हैं? जब दिए के नाय जोर रहा, नाय बूत रहा दिए का, तो का करे कहीं जौन मांगे खोए तौन मांग लिया। अब जौन मांगती बा तौन अब नाय देती है, डर लागत बा। अरे नाही अम्मा जी, अस कौनो बात ही नाही ना। जब बहिनी कहिए हारे पसंद बा तो हम दे दिया थाई। हाँ, हाँ, लाओ भौजी, लावा, लाओ निखारा। अरे नाही काजल, ए बहिनी सपना, रह दिया हार वार लिए का, पैसा कौड़ी जौन लिए हुए तौन ले लिया, और तोहरी ताई हमेशा सुंदर हार गढ़ाई दिया भाई। इनके नैहरे गहना हुए बहिनी, एका रह दिया। नाही, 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 हम इहे हार लेबै, हाँ, हम इहे हार लेबै, हमका इहे हार नीक लागत बा, हम इहे हार लेबै, हाँ, हम कौनो दूसर हार ना लेब। अरे मोरी मैया, गजब का नौटंकी करती हैं बहिनी, देखती है, हाँ। अरे बहिनी, कौनो बात ही नहीं ना हो, रोवा ना, तोहका इहे हार पसंद बा तो ले लिया, हम खुशी खुशी दियती है। आखिर हमारे एकलौती नंदी हुआ, का तहारी हो ख्वाहिश नाय पूरा कर सकित? चला, कौनो बात ही ना, ना काजल बहिनी, जौन बा, वही नासमझ ही बाटे, नादान ही बा, वका इतना नाई दिमाग बाटे। दे दिया, जब ऊ कहिए हरवा नीक लागत बा, दे दिया, हम तोहरी ताई दूसर हार गढ़ाई दिया वैसे। बहिनी खुश रहा और का। हाँ जी हाँ, बहिनी खुश रहा बस। लिया बहिनी लिया, ले लिया अपन हार। मिल गवा माई, मिल गवा हरवा, हमका मिल गवा सोनवा के। अच्छा चला, चला, घर मा चला। अच्छा माई, हरवा कैसे दे दी भौजी, सोचे वाली बात बाई ना। एतना बढ़िया हार सोने का, एतना कीमती हार, हम मांगे दे दी भौजी। अरे बहिनी देती कैसे ना, डर के मारा दे दी, डर के मारा, हाँ, उनका हिम्मत बाई कि ना दिए। अरे अम्मा, चाहे जवन हुए, मोला हरवा बहुत बढ़िया बाटे, हम तो बहुत खुश हई। अच्छा चुप रहा, चुप रहा, आवत यहाँ महारानी। मम्मी जी लिया चाय पी लिया, लिया बहिनी लिया, तू पी लिया चाय। हाँ, पहली बात तो तू हमका मम्मी ना कहा, हम तोहार मम्मी ना होई, जाने कि नाई? और दूसरी बात है, अपन चाह टह लइके जा, तोरे हाथे के बनाई चाह पीबै हम। लइके जा अपन चाह, बनाए आ जवन तवन पी लिया। अरे मम्मी जी, आप इतना काहे नाराज होती हैं? आखिर कौन कमी बाय हमरे अंदर, जौने आप हमका अपन बहू नाय मानती हैं, हमसे इतना नफरत करती हैं? नफरत तो हमें अपने बेटवा से होई गई बाय, उहो तोहिरे जाति तोहिरे। सोचे रहे बहिनी, बेटवा बियाह कौनो बड़े घरे करबै, आ ताकि जान बा बढ़िया दान दहेज मिले, चार चक्का गाड़ी मिले, फ्रिज मिले, कूलर मिले, टीवी मिले, एसी मिले। तवन हे देखा, यही जवन फूलन देवी हैं, फूलन देवी आई हैं, हमरे बेटवा फंसाए लिही अपने चक्कर मा। हमरे बेटवा इनहीं के सूरत पै लोभाई गवा, आ जवन बा तवन कहत बा हम इनहीं से बियाह करबा, लव मैरिज कइ लिहिस, कइ लिहे अपने मन के बियाह, दुर्भिक्ष घरे जाए के। अब का पाए? कुछ नाई पाए, दान दहेज लइके चला आए उहे मेहरारू। ना त टीवी लाइन, ना कूलर लाइन, ना एसी लाइन, ना फ्रिज लाइन, ना त गाड़ी लाइन। अरे बहिनी, चार चक्का ना त कम से कम दुइये चक्का दइ देहे होते। मोला एनकइ बाप वैसे पठाई दीन अपने बिटिया का। जा, जा बिटिया जा, महारानी घरे जा, राज करा राज। अरे अम्मा, दान दहेज मा काव रखा है? आखिर कौने चीज के कमी बाय आपके घरे? सब कुल तो बाटे। हमारे बाप दिए लायक होते तो देते ना, अब ना दिए लायक रहे, जवन जुआ रहा तवन दिहिन। जा चली जा हमरे सामने से, हाँ, आओ आइंदा हमरे सामने आइउ ना। हम तुहका देख ली थी तो हमार खोपड़ी गरम होइ जात है। अम्मा जी चहिया रख दिया था, पी लियो। हे भगवान, जवन कुछ हुआ तो बाय तवन आप देखते हैं हमरे साथे। भगवान आपसे ये प्रार्थना बाय, जौन बा हाली से सब कुछ ठीक कइ दिया। हमरे अम्मा जौन गुस्सा रहत ही हमसे, ठीक होइ जाए। चाह दिया आए रही, चाह। हे, हे माई हे, पी ले चहिया माई, पी ले। बहु बढ़िया चाह बनी बाय। अदरक इलायची कूट कूट के डारी बाय। फुरे बहिनी, फुरे। हाँ अम्मा, हाँ। बहु बढ़िया चहिया बनी बाय। जैसे जानी पड़ता बाय होटले पर का चाह हुए। ए भागा, हम ओके बनाई चाह ना पीबै। अरे पी ले माई, पी ले। रांधे बहु बढ़िया चाह बाटे जानी। कहाँ देखत यहाँ माई, तुमका पियत यहाँ कि नहीं, हाँ? पी लिया कर ले माँ। लाओ पी ली तो फिर। अच्छा ए माई हे, भौजी जवन हथवा में कंगनवा पहिरे रही ही, देखिहू कि नाई? कवन कंगन रे बहिनी? अरे माई, बहु बढ़िया कंगन पहिरे रही भौजी, अबहीं जचैहा लइके आए रही ही। जाना उहो सोने कंगन हुए, बहु बढ़िया चमकत रहा, हमका बहु नीक लागत रहा जाने माई। फुरे रे बहिनी? हाँ माई हाँ, बहुत बढ़िया कंगन रहा। ए माई, उहे कंगनवा मिल जात तब तो माई बहु बढ़िया रहा, हम खुश होइ जाइत एकदम। अरे बहिनी, त मिले काहे ना, हाँ? तुमका नीक लागत बा त लइ लिया। अरे माई, ऐसे कैसे लइ ली? देइहैं भौजी? देइहैं कैसे ना? उनका हिम्मत बाय ना देइहैं। अरे माई, मुला कैसे कही? का कैसे कहबू? उनका नंद हुआ तू, जवन कहबू तवन देइहैं। कह दियो भौजी, हमका ई कंगन नीक लागत बा, हमका दिया। ना देइहैं तब बतायू। जहाँ एक कई दाएं हड़कायन तुरंते निखार के देइहैं कंगन। हाँ, अपने मन का हई। ठीक बा अम्मा, ठीक बा। हमका उ कंगनवा फुरे बहुत नीक लागत रहा। हमके जब भौजी अइहैं कह दिया, "भौजी हो, हमका कंगन दे दिया हो, हमका बहुत नीक लागत बा।" हाँ, और का? तैका नीक लागत बा त लइ लेहे बहिनी। तुहई बिना मनवा ना लागई राजा, तुहई बिना मनवा ना लागई राजा। हाँ? अरे सास बिना लागई, ससुर बिना लागई, सास बिना लागई, ससुर बिना लागई, देवर बिना दिलवा ना लागई राजा, देवर बिना मनवा ना लागई राजा, तुहई बिना मनवा ना लागई राजा, तुहई बिना। बनि गए बहिनी एका रील। हाँ, अब लावा यही लागे एका खट से डारि दी, हाँ, ताकि झरा झरा लाई के आवे। तुहई बिना दिलवा ना लागे राजा, तुहई बिना दिलवा ना लागे राजा। वैसे तो बहिनी हमरे देवरानी के आए से चाहे केहू खुश हुए चाहे नाई, मुला हम तो बहुत खुश हई बहिनी। हाँ, का बताई बहिनी, हमरे बुढ़िया जवनी बाय, उ तो कौनो टहल करबै नाई करत बहिनी, बस खटिया बैठी रहिहैं, आडा लगावा करिहैं, एका ले आवा, वका ले आवा, एका कइ दिया, वका कइ दिया दुलहिन। और जौन हमरे नंद रानी हई बहिनी, नंद रानी सोन चिरई, अरे बहिनी, उनका तो नखरा ही नाई मिलत। एक तिरिन नाई तुरती बहिनी, हाँ, कि एक तिरिन तूरि दिए। लदि लइहैं एक थरिया, तब के सरकाई दइहैं थरिया। जानी परत है हम नौकरानी लागी है बहिनी, चलिन दिन भर मांजी बनाई खवाई, इनके सब जनी का। कौनो टहली नाई करती। बस, आ मेकअप करे कहि दिया बहिनी, त 1 घंटा ले सजत ही, हाँ। जइहैं पढ़े बहिनी, त 2 घंटा ले मेकअप करिहैं, लाली, पाउडर, क्रीम, लिपिस्टिक, सेंट, कुली लगाई के तब पढ़े जात ही, हाँ। जैसे जानी परत है बहिनी पढ़े नाई, बियाहे में जाती हैं, बियाहे में। टहल त कौनो करती ना बहिनी, आ ऊपर से बावन कला देखावत ही। कहिहैं हम भांटा का सब्जी न खाब, हम अरुई का सब्जी न खाब, हम करैला का सब्जी न खाब। ए बहिनी, इनका चले बरहा व्यंजन बनाए बनाए दिया है, खाए। एकदम बहिनी हम परेशान होइ गए रहा, ये माई दिया से एकदम अकच्च होइ गए रहा। अब बहिनी देवरानिया आइ गए बाटे, जौन बा कुछ टहल बूत करे बहिनी, हमहू तिनची फुर्सत मिले, हाँ, नहीं तो बहिनी टहल करत करत परेशान होइ जाती रहा। अब बहिनी दुलहिनिया हमरे बड़ी फुर्ती बाटे, हाँ, देवरानिया हमरे। कुली टहल हाली हाल कइ लिया था बहिनी, हमका तो कौनो टहलिए नाई कराई दिया थी। कहत रह दिया दीदी, बहुत करी तू, अब तू आराम करा, हम कइ लिया कुली। बहिनी बहुत बढ़िया देवरानी बाटे, हाँ, बहुत बढ़िया जानिया मेहरारू लाए हैं हमरे देवर। हमका बहुत मानत है बहिनी जानी, 24 घंटा दीदी दीदी लगाए रहत है। दीदी, ए दीदी। अरे आवा बहिनी, आवा, आवा, यही कमरा में हई। हाँ ना लिया दीदी, चाय पी लिया। अरे बहिनी, चाह वाह काहे के लावे लागे हो? अबे हम आवत ही रहे। अरे कौनो बात ही ना ना दीदी, हाँ ना लिया पी लिया। अरे बहिनी, चला, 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 चला लेके चला, दोनों जनी साथे बैठ के पिया जाए। हाँ बहिनी, दोनों जनी साथे साथे बैठ के पिया जाए, खावा जाए, तब ज्यादा बढ़िया रहे कि अकेले? बतावा बहिनी। हाँ दीदी, अच्छा चला, चला तब फिर साथ में पिया जाए। अच्छा ठीक बा माई, पाए लागी, अब चलत हई हम। पहुँचब त फोन करब। फोन करा चाहे ना करा, हमसे तोहसे कवन मतलब? अरे माई, ऐसा काहे कहत है? आखिर तोहार बेटवा हुई हम। बेटवा जब रहा तब रहा, तो हमार बेटवा नाहीं है तू। जब तू अपने मन का करत है, तो जा, जा अपने वही मेहरी का सुना। माई कवन काम बा? का माई, मने अबही रहते मना कि नाहीं भाई। अच्छा ठीक बा रे बहिनी, चलत हई हम। ठीक बा भैया, जा आराम से जाया। के लइके जात बा भैया तुमका छोड़े? बाबू लइके जात हैं गड़िया से, अब स्टेशन अब छोड़ के आई हैं। चला ठीक बा भैया, आराम से जाया। ठीक बा बहिनी, पहुँचब त फोन करब। ठीक बा, नमस्ते भैया, नमस्ते। अच्छा त ठीक बा काजल, अब चलत हई आए। अरे काहे रोवत यहाँ काजल, काहे रोवत यहाँ? अब नौकरी हुए, ड्यूटी हुए त ड्यूटी त जाइन का परे, ड्यूटी न जा तो पैसा कहाँ से कमा बतावा? अब बिना पैसा कमाए घर दुआर कैसे चले? आपके बतिया हमहू समझत हई, मुला काव करी, मोह लागत है। अरे हमार काजल, रोवा ना, मोह त हमरे लागत है, मुला काव करी, मजबूरी बाटइ। परेशान ना हुआ, एक हफ्ता बाद त अउबे करबइ ना, एक हफ्ता बाद फिर छुट्टी मिले त आउब। आ तब तक तू भौजी के साथे रहियो। हाँ, भौजी जवन कहे तवन टहल कइ लिया करियो, मिलजुल के भौजी के साथे रहियो। ठीक बा। अच्छा, ए काजल हमार रानी, जवन कुछ लावे के होए बताई दिया, एक हफ्ता बाद आउब, ले आउब। साड़ी वाड़ी मंगावे के होए तो बताई दिया, जौने कलर के लिए होए। अरे नाही हो, साड़ी वाड़ी का लउबा, पैसा खर्च करबा फालतू, रहे दिया। पहले भले तो हई है बाया भाई तीन साड़ी, जब ना रहे तब लइके आया। अच्छा ठीक बाटे, और कौनो सामान के जरूरत हुए तो फोन कइके बताई दियो, लेके आउब हम। ठीक बा, ठीक बा। अच्छा तब चलत हई हम, आए। ठीक बा, फोन जवन बा किहा किहा टाइम टाइम से। हाँ काजल, हाँ करब फोन, तोहका तो हम वैसे मोहा करी थी तोरा, दिन भर फोन लगाउब, तू टेंशन ना लिया, तोहार हाल चाल खबर सब लिया करबै। सावन का महीना पवन करे शोर, सावन का महीना पवन करे शोर, जियरा रे झूमे ऐसे जैसे बनवा नाचे मोर। सावन का महीना पवन करे शोर। अरे बेटी, ई अरे बिट्टी, जवन तहार परीक्षवा हुवत रही, पेपरवा चलत रहा, खतम होइ गवा पेपरवा? तब का अम्मा, कलिहाँ आखिरी पेपर रहा, अब छुट्टी होइ गए। एक हफ्ता छुट्टी बा, ओकरे बाद फिर क्लास लागे, तब जाबे पढ़े। अच्छा बिट्टी, हम जानी भुलाए गए, आज पेपरवा दिए जाए का। अरे नाही रे माई। अच्छा ए माई हे, आवा रे बिट्टी। अरे ए माई, वह कंगनवा, कंगनवा जवन कहत रहे माई, भौजी वाला कंगनवा, कब मिले हमका? अरे बिट्टी, जाके यही लागे मांगि लिया। दे दइहैं माई, दे दइहैं भौजी, हमें तो नाई लागत। काहे से बहुत बढ़िया कंगन बाय, बहुत नीक बाय। अरे दइहैं कैसे ना, वनका हिम्मत बाय ना दइहैं। और मांगा तो, ना दइहैं तो बताई थी वनका। ठीक बाय माई, जात हई मांगे, देखी थी दियत ही कि नाई। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार। हम पर यूं ही रहे बरसता सदा तुम्हारा प्यार, कभी घर द्वार न छूटे, कभी परिवार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, कभी परिवार न रूठे। भौजी, ए भौजी, छोटकी भौजी हो। अरे का बा बिट्टी, भूख लागी बा? चली खाना दे दी। नाही भौजी, खाना वाना नाही चाही हमें, हमें तो कुछ और चाही। अरे का चाही बहिनी, बताउबू तो। ए भौजी हे, हे इहे कंगनवा जवन पहिरे हो भौजी, इहे कंगनवा, इहे हमका चाही। हाँ भौजी हाँ, ई कंगनवा हमका बहुत नीक लागत बा भौजी, आ हम इहे कंगन लियबै, हमका दिया। जौने रोज से आए हो तब्बे से हम एका देखे हई भौजी। हाँ, मुला जान बा कहती नाई रहे, हम कहे पहिरे दिया दुई चार रोज, आ मुला भौजी हमका दे दिया कंगनी। अरे नाही बिट्टी नाही, ई कंगन त नाही दे सकित हम। अरे का? अरे बिट्टी, ई हमरे दादी जी के आखिरी निशानी हुए। हमार दादी जब मरे लागी ही, त हमका ई कंगन दिही ही, कहीं लिया बहिनी, ई हम तुहका आपन निशानी दियत हई। आ जौन बा एका हरदम पहिरे रही अपने हाथे मा। हमरे दादी मरी गई, मुला हमका ई कंगन दई के गई, तब से हम ई कंगन अपने हाथे में पहिरे हई। एका हम नाई दे सकित बिट्टी तुहका। अउ जब तुहका मांगे खोए तवन लई लिया। देखा हार मांगी, हार तुरंतै दई दिहे हैं। मुला बिट्टी, ई कंगन हम नाई दे सकित, अपने दादी के निशानी। दादी के निशानी हुए चाहे दादा के निशानी हुए, हमका नीक लागत बा त हमका दिया। हाँ। का हो बिट्टी, पगलाइ गई हा का एकदम से? जब देखा तब जान बा परेशान करत हिउ बेचारउ का। इतना ना कुछ बोलत था नहीं। का परेशान करत हई भौजी, का परेशान करती हई? इनसे कंगन मांगत हई, कंगन हमका दे दिए, हमका नीक लागत बा तो। काहे के तुहका दे दिए, हैं? काहे के तुहका दे दिए? आखिर तोहरे नाई ना कंगन? कौनो चीज के कमी बाटे? जब तोहरे लगे बा त का करे बेचारी के पाछे पड़ी है वहीं, तू ही बतावा। हमका नीक लागत बा त पाछे पड़ी है, हाँ। हमका चाही कंगन त चाही। अब बतावा बेचारी, ओकरे दादी के निशानी हुए, लेहे बा, पहिरे बा, तब तू मांगे लागियो। का करे उहे तू ही बतावा। का दिए और का करी है? लावा दिया भौजी, हमका दिया कंगन। मोटकाऊ हमारे बहिनी के बोलियो ना, नहीं तो जाने रहियो। भगाइन दिया तुहका अपने घरे से। नाही, नाही बूढ़ा, का करे हम बोलब। का करी बहिनी, बेचारी के दुख हमसे सही नाही जात, मुला का करबै करी। हमरा तो नाही चलत यक्को, ये माई धियौ के आगे। अब ले हमका परेशान करत रही कुल घरे, अब बेचारी ई आइ गए, तो यहू परेशान करत ही सब। जब ले बाबू रहत है, और दियावर जी रहत है, तब ले यही सब नाही इतना बोलती। जब चला जात है, तब यही सब मारत ही, कड़ाकुल से घरे में हंगामा मचावत ही। जानू बहिनी, जान लिया, हमरे सबका रहब नरक कइ दिए थी ये सब जानी, हमरे सबका जियब नरक कइ देहे हैं। ज्यादा रोवा गावा ना, जाने कि नहीं? लावा दिया हमें कंगनवा निखारी के। हम ना दियबै, ये हमरे दादी के निशानी हुए, हम ना दियबै का। देखत है माई, देखत है कैसे कहती है, कहती है हम ना दियब। दइहैं के सतना, के सतना दइहैं, अपने मन के हैं। जब हमरे बिटिया के पसंद बाय त दइहैं कैसे ना? हमरे दादी के निशानी हुए ई कंगन, हम ना दियबै का, हाँ, हमरे दादी के निशानी हुए। चल बेटी, चल पकड़ त, पकड़ हाथवा, अब्बा हम ही निखार दी थी, हैं। कैसे ना दइहैं, कैसे ना दइहैं ये? अपने मन के हैं। निखार माई, निखार, निखार हाली से कंगनवा, पकड़े है हमें निखार, निखार हाली से निखार। अरे मोरी मैया, गजब अत्याचार करत यहाँ बेचारी के ऊपर। निखारत यहाँ कि ना निखारत यहाँ, यहाँ? निखारत यहाँ कि ना निखारत यहाँ? निखार माई, निखार, हाली निखार। नहीं तो अब्बा आइ जइहैं बाबू। रह जा, रह जा, निखारत है, निखारत है। कैसे ना दइहैं ये? हमरे बेटी कंगन ना दइहैं? इनका इतनी हिम्मत है? निकार माई, निकार, हाली से का करत है? अरे निकारत है रे, निखरत ही ना है, का जानी केतना कसा बाई। हे माई हे, ना निखरत हुए तो हंसियावा लाया, हंसियावा, काट डार हथवा। बताओ निकरे कंगनवा। अरे मोरी बहिनी, देखत यहाँ कैसे कहत यहाँ, हथवा काट डार। जैसे जानी परत बा उ मनई ना हुए बेचारी, खेलौना हुए, खेलौना। हथवा काटि डरई है, बतावा बहिनी कंगन की ताई। खर मैनी खर हाली से। अब का बताई बहिनी, हमसे देखी नाई जाता बाय, काव करी अब? बेचारी के दुख हमसे देख नाई जाता बाय। क्या माई नानी खाता बाय, त ला आवा हंसियावा, काटी डार हथवा, हाँ। अब केहू कहे का होई गवा, त कह दिया जाए, आपन काटती रही, सब्जी वब्जी काटी डराइन, हमरे सब काव करा जाए। अरे मोरे भैया, अरे मोरे दादी हो, अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे बाबा हो, अरे मोरे भैया। रही जा हंसियावा लावहिन का परे, बिना हंसियावा से ठिकाए ना। बनाए दियत है नानी अपने मन से कंगन हमरे बिट्टी का, त लगा हथवा काट के निखारब हम। आप समझे हैं ये हमरे सबका। ले आओ माई, ले आओ, हंसियावा ले आओ, काट डार हथवा। जा बिट्टी लावत है हंसियावा। अरे मोरे भैया, अरे बड़की जीजी, अरे बचाई लिया जीजी, बचाई लिया। अब हमार हथवा काट दे भैया, ना आए ना। अरे मोरे जीजी, अरे मोरे भाई, अरे मोरे दादी। अरे बहिनी, काव करी, काव करी बहिनी, हमरे कुछ समझ में ना आवत बाई। अरे जीजी, हमरे गला दिन के भवनवा मिलाई दिया, बता दिया हमरे बाबू से। अरे मोरे भैया। अच्छा, रह जा बहिनी, रह जा, रह जा, फोन लगाई थी। काटो माई, काटो, काटो, हाली से हथवा काटी डार। अरे मोरे भैया हो, अरे मोरे बाबा हो, अरे मोरे भैया, माई डारत है, अरे मोरे बाबा। अलला ना माई, अलला ना, गोहारी ना लगावा, नाहीं धोखा मारी डराव बेही घर आइन में जानियो, मार के तू पिलिया बेही अंगना मामा, हाँ। भाई हमका जाती ना, केतनी जल्लादिनी है। हेलो, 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 हाँ भैया, अरे भैया, अरे भैया, का बताई, बहुत भारी कांड होई गवा है अपने घरे। अरे भैया, बूढ़ा और बहिनी, दोनों जनी मिलके दुल्हनिया क हथवा काट डालत हैं भैया, एक ठो कंगन की ताई। अरे, ई काव कहती है भौजी? अरे भैया, जवन कहती है, सही कहती है। ए भैया, चाहे जहाँ पहुँचा हुआ, हाली चला आवा घरे, नहीं तो तोहरे दुल्हनिया के मारी डरई है, मारी बूढ़ा आज। ए मोरे भैया, का बताई, हाली चला आवा भैया। अच्छा ठीक बा भौजी, फोन धरा, आवत है, हम आवत है। अरे मोरे मैया, अरे मोरे दादी हो। अरे जल्दी कर माई, जल्दी कर, काटू हथवा हाली से, पैनी नाई ना हंसियावा का? अरे कहाँ पैनी बा बहिनी, मुर्दा यस हंसिया बा, कटतई नाई ना हाली से हथवा। अरे मोरी मैया, अरे ओ बूढ़ा ए, अरे छोड़ दिया बूढ़ा, ई काव करत यहाँ? माई डरबू का बेचारी का, एक ठो कंगन की ताई। अरे मोरी मैया। खबरदार हो जा बुड्ढी, नहीं तो गोली से उड़ा दूंगा अभी तुझे। देखत हा इंस्पेक्टर साहब, देखत हा, हमरे बिटिया के मारी डालत यहाँ है। इतना जुल्म करती है हमरे बिटिया के ऊपर, देखत हा, अपने आँखी देखा, हमरे बिटिया का हाथ काटत यहाँ है। क्या रे जालिम बुढ़िया, तेरी इतनी हिम्मत, बहू का हाथ काट रही है हंसिया से। चल बुढ़िया, तुझको घसीटते हुए ले चल रहा हूँ जेल। जब जेल में पुट्ठे पर बेल्ट की मार पड़ेगी ना, तब तेरा दिमाग सही होगा बुढ़िया। ले चला इंस्पेक्टर साहब, ले चला, ले चला, इनके सबका जेहल में बंद करा, जेहल के हवा खवावा। देखा था हमरे बिटिया के साथे कितना अत्याचार किहे हैं। हाँ इंस्पेक्टर साहब, ले चला, ले चला। ये जवानी है, ये नानी, इनका ले लिया, इनका माई का ले लिया। दोनों जनी माई बिटियो मारे हैं, एकदम हमरे सबका जियब नरक करे हैं। इतना अत्याचार, इतना अत्याचार कि का बताई इंस्पेक्टर साहब तुमसे। देखा था, इतना जुलुम ढाई, इतना सताई, मुला तब भई इनके सबके ठंटुकाई नाई भाई। देखा था बेचारी क हथवे काटी डारती हैं, इतनी जालिमी हैं। ये सास नाई, डाइन हुई, डाइन। ले जा इंस्पेक्टर साहब, ले जा, जेल में इनके सबका ले जा, बंद करा। जेहल के हवा खवावा। अरे मोरे भैया, अरे मोरे दादी हो, अरे मोरे बाबा हो। रोवा ना बिटिया, रोवा ना, आई गए हम। चला बिटिया अपने घरे, यही डाइन के घरे रहे के जरूरत ही नाई ना। हम नाई जानत रहन बिटिया, ये सब इतना जल्लादी हैं, नहीं तो ये घरे बियाहवे ना करे होइत हम तोहार। रोवा ना बिटिया, रोवा ना, रोवा ना। चल रे बुढ़ी, चल। बहुत अत्याचार किए हैं तूने अपनी बहू पे। चल बुढ़ी, तेरा मजा निकलेगा जेल में। अभी लेडीज पुलिस तेरी इतनी पिटाई करेंगी ना, मार मार के पुट्ठा लाल कर देंगी तेरी। अरे तू कहाँ भागी है नानी? यहरिया, हाँ? यहरिया कहाँ भागी है? चला, चला, जा वही जेल मा। माई धियो मजा करा। ए जा इंस्पेक्टर साहब, एनहू का झोटवा पकड़ के लाई जा घिर्राई के। बहुत अत्याचार किहे हैं एनहू नानी, एनहू बहुत अत्याचार करे हैं हमरे सबके ऊपर।